के साथ बियाह कइके आराम से ऐशो आराम के जिंदगी गुजारा। उनका पहले मेहरारू जौन है बनाए बनाए दे हैं, हमरे सबन बैठ बैठ खाब, नई नवेली रहब। लेकिन यह तो कुल उल्टा होइगा दादा, यह तो कुल उल्टा होइगा। यहाँ तक कि खाना पानी हर चीज, यहाँ तक कि सौतनियन के गोड़वा दबावे के पड़त है दादा। ऐसन जाने होइत तो बियाहवे न किहे होइत। सोचे रहन बना बनावा कुल खाए के मिली सौतन के हाथ का, यहाँ तो कुल उल्टा होइगा, उल्टा होइगा मेरे दादा मैया हो। कुल अच्छा चलत रहा, कुल अच्छा चलत रहा। ये जौन मोटकी मेहररुआ बा, इहे कुल बिगाड़िस, इहे कुल एक चलते कुल हुअत बा। वही मोटकी मेहररुआ के चलते कुल हुअत बा। उहे कुल खेलवा मारिस, गोड़ के चौपट कई दिहिस। इतने अच्छे से हमरे सबन के जिंदगी बीतत रहा, उहे मोटकी कुल बिगाड़िस है। मोटकी मेहररुआ बहुत खतरनाक बा, बहुत खतरनाक बा। ऐसन शासन लगाई दिहिस कि कुल काम करे के पड़ी। मर्दवे डेराई गइन कि जेल के रोटी तोरे के पड़ी। का सोचे रहन, का होइगा, सोचे रहन इतना अमीर है, ऐशो आराम से जिंदगी गुजरी, धन दौलत, जमीन जायदाद, प्रॉपर्टी कुल जौन रही हमरन के नाम होई जाई। अरे न जानी का भगवान हमरे सबन के किस्मते में लिखे हैं। हमरे सबन का मत मारा गए रहा, मत, जौन हमरे सबन के साथ बियाह कैली है। कुल सही चलत रहा, कुल एकदम खेल हमरे सब जैसे सोचे रहे वैसे चलत रहा, हमरे सबन के हुकुम चलत रहा। लेकिन उहे मोटकी मेहररुआ कुल बिगाड़िस दादा। का सोच के आए रहे, सोचे रहे चल के जिंदगी जीबे महारानी का, यहाँ आए के जियत है नौकरानी के, दादा रे दादा। देखियो बड़की भौजी कहत ना रहीन है कि जौन है एक काम से छुट्टी ना पावे, दूसरा काम फुरमाई दिहु, हिरकाई दिहु उनके सबन का काम, इनके सबन यस भाग जाइए कि भागे के ना है। सही कहत रहीन है, सही। इनके सबन तो एक्का काम में हालत खराब होई गई बाय। हाँ, हाँ, सही कहू जिज्जी, अबहिन तो ई जौन ट्रेलर है, पिक्चर तो अबहिन बाकी बाय। यही एक्का काम में इनके सब कचुआए गए, अबहिन तो कुल कमवा पड़े बाय। हम कहत ना रहे, बड़की भौजी सबका मसले के हल करथिन तो हमरे लोग के करिए। हम जानत रहे, जौन कहिए एकदम परफेक्ट रही, एकदम सही रही। एहन कचुआए कचुआए भाग जात जइहैं। जितना कुल आदमी कपड़ा उतार उतार रखे हैं ना, गन्हार गन्हार, जितना कुल कपड़ा बाय, चला तब तक ओका छाँट छाँट बटोर लिहा जाए। जैसे ही कमवा छुट्टी पावे, लेट ना पावे, फिर जौन दे दे कि चला ई कपड़ा धोआ, गन्हार गन्हार कपड़ा पहन के जइहैं कुल घरा के मर्दवे, दे दिया जाए, तब इनके सबके समझ में आई। हाँ, हाँ, चला, कुछ दिन तो अपने सबन महारानी जिंदगी जिया जाई। अरे, भाग तो हइये बा इनके सबन का, इनके सबन से जब तक हो सके फ्री में काम करवाई ला, अपने सबन जौन है खूब मजा किया जाए। हे दीदी, हमरे सबन तो अबहिने से इतना थक जाइत है, तो अबहिन तो पूरी जिंदगी परी बाई, तो अबहिन शुरुआत है, हम तो ना कर पाइबे इतना काम, हमरे बस के बात ना है। ते का, का हम तही ना, हमहू ना कह पाइब, हमरो बस के बात ना है, कौनो बात ना है। जैसे एक मुर्गी फंसाए का दूसरी मुर्गी ना फंसाए पाइब, लेकिन जौन है बहन चुप रह, बहन कौनो बात ना कर, बहन चुपचाप रह। पहिले 2-4-10 दिन देख ले, ओके बाद अगर ऐसे रही या ऐसे बढ़ती काम रही तो भाग जावा जाए। का सोच गए रहे, का होई गए? सोचे रहे खूब जबर जबर मुर्गा फंसाए है और खूब अमीर अमीर आपन जौन है चलबे, तब तक लूटबे खइबे, जब तक लूट खाए न होबे तब तक रहिबे, जब लूट खाए होइबे अपने घरे चले आइबे। लेकिन यहाँ तो कुल उल्टा होई गए, उल्टा। लागत है इन्हन हमरे सबन से काम कराए कराए हमरे सबन का पातर दूबर बनाए दिए हैं। देखे, देखे, अबहिन एको दुई रोज ना भय, इन्हन कचुआए गइन, दुई रोज से ज्यादा ना टिक पइहैं, ना टिक पइहैं। अबहिन का जब और कमवा दई जाए, त और कचुआए जइहैं। हमार मन कहत बा, बड़की भौजी के वीडियो कॉल कइके देखाई। नाही, वीडियो कॉल ना, वीडियो कॉल ना, चला मोबाइल में रिकॉर्डिंग कइ लिहा जाए। आ कुल इन्हन के कारस्तानी दुख भरी कुल एकदम वही में रिकॉर्ड होइ जाई। आ बड़की भौजी का, ललका भौजी का, दखिनहा भौजी का, अम्मा का, सबके लगा भेज दिया जाए। और हम लोग परेशान होत हइन ना, सब जनी देखिए, देख देख के सबका तसल्ली सुकून मिली। उनहु सबन जान जइहें कि जौन है 10 रोज टिके वाली ना है, भाग जात जइहें। हाँ, हाँ, सही कहा है, सही दिमागवा लगाए। अगर वीडियो कॉल करबे, खाली बड़की भौजिए देखिए, रिकॉर्डिंग कइ लेबे तो सबके लगे भेज देबे, प्रूफ हो रही अपने सबन के लगा। बहुत सही दिमाग तय लगाए। सैया तेरे घर में रह गई मैं नौकरानी बन के, सैया तेरे घर में रह गई मैं नौकरानी बन के। अपने पापा की दुलारी, अपने मम्मी की दुलारी, अपने घर में रहती थी मैं रानी बन के। सैया तेरे घर में रह गई मैं नौकरानी बन के। जब से आई घर तेरे भाग फूटे हमारे, जब से आई तेरे घर पे भाग फूटे हमारे। मेरा जीवन भी रह गया एक कहानी बन के, मेरा जीवन भी रह गया एक कहानी बन के। सैया मैं रह गई तेरे घर नौकरानी बन के, सैया मैं रह गई तेरे बुढ़ंची, बुढ़ंची लाग दे दिए बच्चन क साग में से एक पत्ती निकारी, गुस्सा लागत है, नहीं तो। अच्छा भैया बहिनी लोगन, अब जौन है चला, चला अब जौन इतना देख लिया, मनोरंजन ले लिया। अब आधा अगला एपिसोड जौन है कल दूसरे वीडियो में आप सबका देखइबे। काहे से वीडियो ज्यादा लंबी होइ जात बा तो मजा ना आई। अब आधा कहानी देख लिया, आधा कहानी कल देखिए दूसरे एपिसोड में। भैया बहिनी लोगन धन्यवाद। हाँ, हाँ, बहिनी लोगन, जाया ना, जाया, इनके दोनों जनी जौन आए हैं सौतन बन के ना, इनके सबका पूरी कारस्तानी देख के सुन के तबे जात जाया। अगले एपिसोड में जरूर पूरी कहानी बनाई के देबे आप सबका, ताकि आप सब देख के मनोरंजन ले कि जौन है सौतन बने का हाल हुअत है, ताकि के सोच ना पावे सौतन बने का। बहिनी लोगन, पूरी कहानी जरूर से जरूर देखिए।